ओ लुटावन, लुटावन हो। कनौलाल भैया, आओ, आओ। ए, तू बहुड़ा हो, हाँ? आओ, आओ। बड़ा गड़बड़ होइगा, कुछ जानेउ नाहीं जानेउ। अरे, हम सब जाना है, हमका सब पता है। अब्बे चांदराम के लड़िका मिला रहा झिनकन, हाँ, बतावत रहे सुकुल का है, पाँव टूटि गा। हाँ, बेचारे छत से गिर परे। ई होए गरा, अतरन से टरि गा। जौने जगहवा पर वह छता से पिछवा गिरे है, वह जगहवा पर यहाँ पिछवा तावा और कल्टीवेटर धरा रहा। तू का बतावे चाही लुटावन, हम द्वार पर नाहीं पहुँच पाए। जो कहूँ लाइट आइ गए, तो मनई फर्राटा लगइहैं, पंखा लगइहैं, कूलर लगइहैं, सब मेर के इंतजाम कइके ताप ठाट से पहुँचिहैं। का करब? बेचारे जब गिरे हैं तो चिल्लान किहिन वह, चिल्लान किहिन कनौलाल भाई, और कोई एक मनई नहीं उठा। गाँव में कोई के ऊपर कौनो मुसीबत आइ जाती, हमार जीव घबराए लागत, बहुत घबराए लागत। ये तो कहो भला हुए। वाह, सामने चौबे का है, चौबे के मलकिन सुनिन ही, तब वह उनका अपने है मालिक का चौबे के जगाइन ही, और चौबे बेचारे उठे हैं, फिर वह गया है, ताला लाग रहा। तो बेचारे पंडित का घुराइन, पंडित का घुराइन, तब पंडित गए हैं वहाँ ताला खोलिन। ई कस के भाव? पूरा गांव मिलके उनसे कहिस, पूरा गांव उनसे निवेदन किहिस कि हे भैया सुकुल, तुसे हाथ जोड़ित है, एक काम करो, तू छत पर पहुड़ब बंद करो। लेकिन वो बंदा नहीं मानिस भैया। हाँ। ए भाई, यहै तो दिक्कत ही। हाँ। यह का हम बीमारिन कहित है, रोगे आई कि तू बैठे बैठे उँघाई जाओ, बैठे बैठे तू सोई जाओ। गलत कही तो कहो। तब जब तूका ई मेर परेशानी है तो तूका सावधानी राखे के चाहिए, ना राखे के चाहिए? एक एक मनई उनते कहिस ही, लेकिन कोई बात नहीं मानिन है। हाँ, कोई बात नहीं मानिन। नतीजा आज सामने है, नहीं है कनौलाल भैया, है सामने नहीं है। अस्पताल लइ गया है सभे, तो तोहू चले जाए के चाहिए। हाँ, तो ये मेहरारू मुँह ताकत हो बैठा, चले जाते हो। तोरे भयो हमसे कहिन चाय पी लियो, सवेरे से चाय नहीं पिया। फिर 2 घंटा के बाद कहिन भोजन तैयार है, खाई लियो, खाना खाए नहीं उठेन। कौने मुँह से खाई, हजम होत है? ध्यान दिए के चाहिए हका पूरे गांव का, और तोहू के ध्यान दिए के चाहिए, ध्यान हमहू के दिए के चाहिए, लेकिन हम लोग लापरवाही किहन। कहूँ पता कइ कइ नीक डॉक्टर का उनका दखवावा गा होत। आज पूरा गांव पहुंच के सहानुभूति जतावत है, लेकिन ए रडवा तोहरे गोड़वा में परी। लापरवाही काहे किहो? मनई रुपया पैसा लगावे के चक्कर में पछरे लागत। हाँ, सोचत है हमार दाम ना लागे लागे। यह के चक्कर में का गाँव में मनई नाई है कि गाँव में कोई कौनो लायक नाई है? सही बतायो। अरे ना कहो, गाँव मनई काहे लइके जाए? अपना बीमार होइ गए है मनई तो लइके दौड़ के हियाँ से लइके दिल्ली, बम्बई, लखनऊ सब जगह दिखाइहैं, लेकिन दूसरा कोई काहे दिखाई दिए? कहूँ ना कहूँ हमरो लापरवाही आई, तुहरो लापरवाही आई कि हमहू लोग नहीं प्रयास कीन गा कि कहूँ नीक डॉक्टर का उनका दखवावा जाए। राम राम, राम राम। दुनिया में बहुत डॉक्टर हैं, कोई ना कोई तो यह के कौनो ना कौनो उपचार करते, दिखावा जाए। और कहाँ रही सुकुल के दुलहिन दादा? वही कहाँ रही बेचारो? वह बेचारो जागा करत रही, वह जानत रही इनके दतिया कि ये सोए जात हैं, सोते में उठ पड़त हैं, सोते में चल दियत हैं। बहुत गड़बड़ होइ गए है का जान लियो। हाँ, हे, समझ लियो उनके पाँव नाई टूटा है, ई समझ लियो पूरे गाँव पाँव टूटा है। हाँ, यह का जान लियो। गाँव में जे वरिष्ठ हैं, जे सब तरह से संपन्न हैं, हर तरह से उनके धन मता गांजा परा है, पहिले तो उनका बाहर पहल करे के चाहिए। हाँ? रुपयवा कोई खोपड़ी पे लइके जइहो। शुरू से हम कहा किहन कि कहूँ इनका ठीक से इलाज करवाऊ, कहूँ इनका ठीक से दिखाऊ, लेकिन नाहीं, सबे बड़वार बनत है, बहुत बड़वार बनत है गाँव के मनई। हाँ, आज उनके लड़िका मेहरारू चिल्लाए चिल्लाए रोवत हैं। ओ कनौलाल भैया, ये मुसीबत आई है उनके ऊपर। लेकिन एक बात जान लो, वो ठिकाए का है। हम तुहसे कही थे लुटावन कौनो जुगाड़ करो, तू का चार जने जानत हैं, ना कह पाऊ तू तो कनौलाल से बताऊ। हाँ, हम जाब उनके खातिर सिफारिश करब इधर उधर, लेकिन उनका ठीक से देखवावे खाए। हाँ, दादा रे दादा, यह हाल भाई, अब पूरा गाँव हुआ दौरा है। हाँ, दौरा है ऐसा ही। भगवान भला करे चौबे दुई परानी के जे बेचारे कौनो मेर दौरे प्रयास किहिन, और ओकरे बाद भला उन्हों सबके करे जे उनका लाद अस्पताल पहुँचाई। लुटावन भाई हो, ए, या काम करो, बैठा ना रहो। हाँ, जाओ, चला जाओ। हाँ, देखो ना अस्पताल का हाल है, जस हाल होई तस हमका बतायो, और कौनो साधन पाई तो हमहू आई। जाओ, हे लगे उठाओ। चला आयो भाई, देखे तोहरो मन करता, हाल चाल लिए तोहरो मन करता, हम समझित है। कौनो साधन पाई तो आई। जाओ। चले कन्हूलाल दादा, यहाँ का, यहाँ का। सुनी हो, कहाँ गयू? जवन कहा का तो नहीं चले आओ। हाँ, हम चले ना पाइब, उठी ना पाइब दादा, ऐसे हमार मन दुखी है भगवान, ई का होइगा? ए, इधर ताको, हमका जाए के पड़ी। बड़ा गड़बड़ होइगा हो। जीव नाई लागत है। बेजार ना हो, परेशान ना हो, दुख तो परबे किहिस। ई दुख परा। दुख यही लिए परत है कि ओका सहा जाए। सभे मिलके प्रयास करत और खुद अपना सुकुल करते, तब आज ई गत थोड़ो हुआ। चला जाई हम, सभे चला गा है, हाँ? देखी जाए का हाल चाल है। सबेरवे से कही थे कि चले जाओ, तुका फुर्सत ही नहीं है, पता नहीं काहे बैठा हो अभी तक। जाओ। परेशान ना हो, घबराओ ना कि मनई मनई उनके खातिर परेशान है, तुहूँ नाई परेशान हो, हम ही नाई परेशान है, पूरा गौवा उनके खातिर दुखी है। अरे वाह, धरा है चप्पल सप्पल तोहार, पहिर लियो, जाओ, तू तो हिये ठाड़ रही हो। ठीक है, हम पहिर लेबे, पहिर लेबे हम, हम जाइत है, देखियो सब।